देखा काका। हाँ। हमका सब शर्त मंजूर बाटे, लेकिन सुन ला, सिकड़ी, चैन, अंगूठी, एसी, कूलर, फ्रिज, पंखा, सोना चांदी सब कुछ चाहिए हमका। एका जान ला। अरे, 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 का बा, का बा? ना जड़ाई दिया उनके, तारा या। रावणवा, ससुर के नाती चला ना, मार तोर गोड़ तोड़ देब। का वा चोकराते हा, बुढ़ाई दे, तू चोकराते हा। कहाँ रहे रे तो इतनी देर से? कहाँ रहे, गोली खेले चला गए और का करे? बुढ़ाई जान गोली खेलबा तू और कुछ बा नहीं। आज आवत है लड़की वाले देखाए। तो का करे लड़की वाले आवत हन? बियाह हुआ ना करबे, रड़ुए मारबे तई। अरे बाबू, बियाह तो करे का है, दुल्हा हमहू बनावे बाबू। हमार बहुत बड़ी तमन्ना है, दुल्हा कैसे बनत हन, ओका भी हम देखे ना आए बाटी। हमसे खुद पूछा तो। हमसे खुद बताया तू कि तोर देखुआरी आवत है, हाँ? कब से आधा घंटा से ये बैठ चला तई। कहाँ रहे तई? बतावत है जगनू के यहाँ गोली खेले चला गए रहे। ठीक है, जा तैयार हो, आवत है आधा घंटा में। ठीक है, जा तू खटिया मछली बिछावत रहा, हम तब तक नहाए धोए, अब मन अब भाग। हाँ, जाता। भाग। ए, सरवा पगलवाए देबा। It's the motherfucking D-O-double-G. यही है क्या? हाँ, ये है। पहुँच गए। आओ। बैठो। तो रुको, पानी ले जाओ। ए भैया, ये है क्या घर है? हाँ। तो मड़ही लागत है। ला भैया रे, पानी पिए। अरे काका, कुछ बा ना मीठा सीठा? अरे भैया, उतनी दूर से आया, मीठे ना लिए पाया है। अच्छा, अच्छा, अच्छा। पानी पी ले, लड़की को बुलावत है। दो घोंट दमाऊ पी ले। अरे जवन गर्मी है। अरे एकदम घामे से एकदम पलस गया है। बहुत एक तो गर्मी। जवन जवन रोड यहाँ बनाए हैं, कहाँ के प्रधान, कहाँ के चोरकट प्रधान है, हमरे समझे में नहीं हाँ आवता। यार, एक के बहुत बुड़बक है, अब का करी? अरे हम इतनी दूर परेशान होइ गए, लाग गाड़िया खटार, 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 खटार करत, हमें समझे में आवत है कहाँ जात है दादा। आए बोलावा, लड़के के बोलावा, हाली देखुआरी करे, इतना तगड़ घाम बाटे, हाँ भाई, बयान यार। अरे रमण भाई, रमण भाई, ससुर के नाती निकल गया ना, आज मार देब ना, एक लाठी तोहार टांग से टूट जाए। यहाँ एक देखुआरी वाले बैठे हैं, तू हुआँ पे अंदर गप्पा मारता है। ससुर के नाती मेहरारू बा है, लाली लिपस्टिक लगावता है, दुल्हन बनबे। ससुर के नाती चलाए ना, तो आज तोर टंगी संगी कुल तोड़ता नहीं है। अरे बाबू, आइ गए, काहे चिल्लाते हैं? तुरंत आवत ही। जल्दी आओ। बस पाउडर लगावत ही, तुरंत आइ गए। हाँ, अब ससुर नाती मेहरारू बन के आवत है भैया, आवत है। आ भैया, आ भैया। रमणवान! हाँ बाबू, आवत है। ससुर के नाती मेहरारू है। ई का रे? अरे बाबू, बैग है। और का हुआ? लागत है बियाह नाहीं करवइया है। अरे का भवा? ई का मेहरारू होइ जाए त दुल्हन होइ जाए, ससुर में जाता है तई। ससुर के नाती हमार नकिया कटाई दो। अरे तुहन कहा लड़की वाले आए यहाँ देखुआरी, तो हम बैग लेहे बाटी। अरे उधर तोका देखा यार, तोर बैगी देखा ना है, ते लड़की होइ जाए रे। अच्छा ठीक है बाबू, तो हना तू बैग हना तू ही पकड़ ला। चल गोड़ धर, चल गोड़ धर, नमस्ते कर। अरे नमस्ते करत ही, तोका नमस्ते के परी बे। दादा नमस्ते। तार साला है, तार साला है, दादा कहा था। अबे तूने कहा नमस्ते करा? रे। चाचा नमस्ते। तार ससुर जी हैं, वो तोर साला है। हाँ, लड़के के पाउडर वाउडर लगावत रहा, लागत रहा एकरे आँखी में पड़ गया है, आ एकर देखात कम बा। अरे नहीं, अरे नहीं चाचा, अरे नहीं, हम आन्हर ना होई, हम रावण ही रावण। का बाबा, किस गुस्सात है? रावण है। हाँ, तो बतावा। पूछ लो भाई, ये जौन पूछे कोई। पसंद भैया, कहीं तक पढ़े आ? ओ, बतावा, कहीं तक पढ़े आ? अरे, तो का देखा पूछा तैं? तो का देखा यार, हम करे, हम बिया करते, बिया कर दे। हमसे पूछा था, हाँ? हाँ। बीए एमए पास ही काका। हाँ। अब बहुत मेहनत के है, हर क्लास में थर्ड डिवीजन पास है। तो भैया, कई भाई बहिन है? देखा काका, आज तक हमका पते ना हमरे कई भाई हैं, लेकिन बहिन एक ठे सुपंखा नाम के बहिन रही, लेकिन वो घर छोड़ के भाग गई। ये बाबू एक दिना ओका डांट डपट देहेन है, नजनी कथा खातिर। ससुर के नाती हमार बिठाए मामा हियाँ, जतिया नकिया कटाई दी, जतिया बोर दो। अच्छा, मामा के हियाँ गई बा? हाँ। काका, हमार बहिन भगिनिया मामा के हियाँ गई। अच्छा। हाँ, और पूछा? काम वाम करत है? हम रावण आई, काम बहुत करी था, बहुत ज्यादा काम करी था। हमार बाबू बैठ के खात हन, हम कुल करी था। हाँ। हाँ। पाउडर तबे दिन भर में तीन दाईं लगावत है। अरे बाबू बताया ना, आज देखुआरी वाले आवत हैं, थोड़ा हमका दुल्हा बने के रहा, तो हम पाउडर क्रीम लगावत रहे अंदर। हाँ। लाली ना पाए, लाली ना लगाए पाए। चला ठीक है। बाबू हमका दुल्हा बनाए के है, हमका बहुत जल्दी हमार बियाह करा। शांत रहा, नहीं देख कनबोजो पे लगाए भी अखने हो जाबा सही। बैठे ना, हम बात करता ही नहीं। ये एक लड़का हमका बहुत पसंद बा। अरे सही सही काका, हम पसंद है। हाँ। मार बेटा। हम लंकापति रावण ही, लंकापति रावण। अरे, अगर हमार बियाह हो जाए ना, तो तहार बिटिया बड़ी सुखी से रहे हमरे साथे। हम खियाउब पियाउब। ई हमार सोने के लंका है, सोने के लंका। मड़इयो सोने के लंका बनैले रहा। अरे बाबू बैठा, ये और आगे बात बढ़ावा फिर। अरे, हमरो लड़की जौन आहे, पढ़े लिखे बा। हाँ। बीए एमए करे बा। अच्छा। हाँ। ठीक है काका, बात बहुत होइ गई, अब पॉइंट पे आवा। हाँ। अब लेन देन वाली बात करा। का हाथी घोड़ा लेबे? हाथी घोड़ा ना लेबे, लेकिन हम रावण है, रावण। जवन बा घरे तौने देंगे, तोका अपन पूरा घर सहित दे देंगे। बाबू, गाँव में सबके शादी भई है, केहू बुलेट पाएस, केहू हीरो होंडा, आ केहू अपाची। तार मोह बा ओकरे लाए। तो हीरो होंडा अपाची ला नाई बा बाटे, लेकिन हमका बोलेरो चाही, स्कॉर्पियो। साइकिले ले तार मोह ना ले। बाबू तू शांत रहा। काका, हमका स्कॉर्पियो चाही। और सुना। हाँ। एसी, पंखा, फ्रिज, कूलर सब चाहिए। Oh no! और सुना काका। हाँ। हमरे लगे मोबाइल नाहीं ना। हमका आईफोन चाहिए, का जान ला। और सुना काका। हाँ। हमका लड़की चाहे देहा चाहे नाहीं, लेकिन ई सब सामान हमका पहले चाहिए। और सुना। हाँ, बतावा। सिकड़ी, चैन, अंगूठी का त अभी तक हम नामे नाहीं ले बाबू। मारा बाप फाट गया बा। देखा बाबू, बियाह तहार ना होता है, बियाह हमार होता है। हमका मांगे तो बियाह बार बार ना होते का जान ला। कुल्ला ही है। तू चुप रहा। हाँ तो काका। हाँ। और सुना। बताओ। हमका सिकड़ी चाहिए 50 तोला का, 3 तोला का हमका अंगूठी चाहिए। आ घड़ी का तो नाम ही ले है अभी तक। 1 पाव को घड़ी चाहिए सोने के, का जान ले। हाँ, तोहार बापो कबो देखे रहे ना। बाप का ना, यानी बियाह हमार होता है, हमसे करता है बियाह अपने बेटे के, हमारे बाप से। अरे तो तनी हैसियत होई चाहिए। हम रावण हई, हमार हैसियत बहुत बा। का बा तोरे पास का बा? हाँ, तो अब तारीख दिन तय करा। इतना मंगवा के दे ना पाए। तू शांत रह, जैसे जना तुहिन देख होत बाटे। बात करते हैं, शांत रहा तू। आइए। हाँ तो काका। हाँ। हाँ तो का कहा था, जल्दी बतावा। कल बारात लेके आऊ। ना तो कल ना हम कइ पाऊ। तब का करबा? हम कइ ना पाऊ। हम बियाहवा न करब, ए लड़के, चल। ए काका, ए काका। हाँ। अरे ना, ये जिन करा। अगले हफ्ता जाए बारात। अरे तोहरे कैसे हम बियाह करबै? तू जहाँ कहि देता भाई। तब एक महीने तो सेनू टुकली ही लगवावा, जाओ घर में लगावा, बियाह न होए। अरे काका, काका, अरे काका, देखा काका। हाँ। हमका सब शर्त मंजूर बाटे, लेकिन सुन ले हम, सिकड़ी, चैन, अंगूठी, एसी, कूलर, फ्रिज, पंखा, सोना चांदी सब कुछ चाहिए हमका। एक जान ला। अरे, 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 का बता? अरे, अरे, अरे। इतना जड़ाई दिया हमके, का रहा है? अरे बाबू उठावा, बाबू उठावा। पानी में। अरे उठावा, उठावा, उठावा। अरे हम तोहरे हियाँ बियाहवा न करबै। अरे, अरे काका। अरे हम जा, नहीं अरे काका, अरे, अरे भैया, ए। अरे बाबू, अरे, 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 रुक जा बाबू। और लेबे, और लेबे सिकड़ी, चैन, अंगूठी, गाड़ी, फ्रिज, कूलर, ला कर, जो हम जाति भाग सारे, गाड़ अपन। भाग जा, निपुर जा तू। बाप है तू, मर जाओ, फट पड़ा तू। हम बियाह कर ले भाई। हाँ, यहाँ बाप बने। हाँ, हमहू जात ही। हाँ, जात ही, हमहू अपन बियाह कर लेबू ही। हम तोरे लेकिन बिना मरे कैसे कर लेबा, जा कर लिए। तोरे भरोसे ना यही है बाबू। सिकड़ी, चैन, अंगूठी, गाड़ी, सोना, चांदी, हीरा, मोती, कुल चाहिए इनका। हाँ, तो का करी? न लेई हम, तू जैसे ना पाया, वैसे मुँह ना पाई का?